हम माई से कहा, खेतवा में बोलाए के अकेले पाए के हमें दुनो जनी लथेरत हयू। अरे बहिनी, अपने हिस्सवा के धनवा लगावत जाओ, जौन ढोए ढोए के नैहरवा से ससुररिया लइ जात हियू। अरे बाप रे बाप, कहो ए भौजी, ई का होत बा इहाँ पर? बस खाए पी के खाली ओलरिए तो रहिबू, अउर तो तोहरे कउनो कमवा बाय नहीं। ओलरी हई तो का होई गए बहिनी, का होई गए बहिनी? दुनिया के मनई के खेते में धान लागत बाय, अउर तू खाए पी के इहाँ ओलरी बाटिउ। चला उठो इहाँ से, खेतवा में धनवा वनवा नाय लागी। बहिनी, तू का करे के आए बाटिउ अपने नैहरवा? तू जाए के धनवा नाय लगाए सकतिउ? अच्छा, दुई चार दिन के लिए हम अपने नैहरवा आए हई, अब चली हम धान लगाई। माई के देखो बेहनवा लइके आए बा, चल के भौजी तनी लगवाए लेतिउ ना। कोटा वाला चौरा बहिनी तुहसे तो खाए जाते नाही। राखी बान्हे अइबू तब एक बोरिया चाउर लइके जइबू, धनवा कटी तब आके चौरा ढोए ढोए के लइके जइबू। खिचड़िया में तो तोहार माई पठवइबे करिहें, ढोए ढोए के लइके जइबू अपना, आ धनवा लगावे के कहत है हम्मे। देखो भौजी, बतिया अइसन है कि हम हई ननद, नैहरवा से ढोए के लइके जाब, हमार हक बनत है। बढ़िया चालाक है तो बहिनी, खाली लइके जाब हक बनत है, करवावे के हक नाय बनत है। केस करवावे के हमार हका बनत है। ससुररिया में धनवा ना लगावे के मारे जंगरा चोराए के भाग के आ हई अपने नैहरवा, और तौने पे तू हम्मे कहत है धान लगावे के। ससुररिया में हमरे 10-12 बीघा खेतिए बाय। बाप रे बाप, के जाई 10-12 बीघा खेतवा में धनवा लगावे? तब काहे ना 2-4 बीघा खेतवा बेच देतिउ? खाए के दाई तू सब हयू और करे के दाई दूसर के आई। खेतवा तोहार बाबू लई दिहे रहीन, जौन कहत हऊ जाए के हम बेची आई। कहत हई हम का हमरे बाबू पे चढ़त हयू? ढेर तो हमरे अगवा बोलिउ ना बहिनी, बताए देत हई तुमसे, ननद हयू ननद की नाई रहिउ, तुहू भौजाई हयू, चल के मनई की नाई धनवा लगवाए लेव, चाहे हमरे लोग के खेतवा में धनवा लागे चाहे ना लागे, ओसे तुमसे का मतलब है? काहे ना मतलब है? कहाँ गए बड़की भौजी? हमें का पता तोहार बड़की भौजी कहाँ हैं? जाके देखो वही घरा में हुइहें, वहू घरा में टंगरिया छितराए के ओलरिए हुइहें, हम जानित है। तुहें काहे इतनी जलन होत बा बहिनी? अपने घरे दुआरे हईन, चाहे टंगरिया छितराए के ओलरी रहें, चाहे ऐसे ओलरी रहें, तुसे का मतलब है? तोहरी नाई भाग के नैहरवा तो नाई गईन, ससुररिये में हईन। बड़ी सफाई से बतिये बात में तनवा मार दिउ भौजी हम्मे। बड़की भौजी के बोलाए के लइके आवत हई, तुहू चल के धनवा लगवाओ। हम कहीं जाए वाली ना हई, जेकरे गरज कहे जाए के धनवा लगावे। बड़ी चली हईन हमसे धान लगवावे, ढोए ढोए के लइके जइहें अपना आ लगवइहें हमसे। चली हमहू आराम कइ लेई, जेकरे गरज कही धनवा लगइबे करी। सासू के नखरा सासुरा में झेलही के परी, सासू के नखरा सासुरा में झेलही के परी, तो केतनो करबू पढ़ाई रोटिया बेलही के परी, तो केतनो करबू पढ़ाई रोटिया बेलही के परी। रोटिया बेलो चाहे ना बेलो, चल के पहिले धनवा लगवाए लेओ। चलो निकरो खेतवा में। का बहिनी, रीलिया बनावे के टेमवा में आके हमें डिस्टर्ब करत हयू? अरे बाप रे बाप, डिस्टर्ब करत हई तुहें। बड़की हीरोइन बने चली हयू। चल के पहिले धनवा लगाओ, माई बेहनवा लइके आए बाय। इतना घमवा में तो बहिनी हम धनवा लगावे जाइब नाही। ई तोहरे लोग के नौटंकी ना हम बहुत देखे हई। घाम होई त कहिबू घाम लागत बाय, पानी बरसी त कहिबू भीगत हई, बदरी होए पे कहिबू बीमारे पड़ गए। तब धनवा कब लागी खेतवा में? चलो यही लागे निकरो खेतवा में। बहिनी अबहिन हम कहीं नाई जाइब, हम जात हई रील बनावे। आओ तुहू हमरे सथवा रीलिया बनाए लेओ। बेकार के बतिया तो हमसे किहियो ना, चुप मार के निकरो खेतवा में, धनवा लगावे के बाय। बेकार के बतिया ना बहिनी, तू करत हयू, हम नाय। तू जाके धनवा नाय लगाए सकत हयू, जौन आके हमसे कहत हयू। धनवा ना लगावे के मारे तो भाग के आ हई नैहरवा, यहाँ तू हमें धनवा लगावे के कहत हयू। चलो ना भौजी, चल के धनवा लगवाए देतिउ ना, काव नखड़ा देखावत हयू? कह दिहे ना हम कहीं नाय जाइब, इतना कड़ा घाम होत बा, यही घामे बयारी में जाए के हम धनवा लगवाइब तो करियाए नाय जाइब? कौन कही तू सुंदर बटबे किहिउ, जौन करियाए जाइबू? पहिर ओढ़ के सुंदर भइन, छोड़ दिहिन छछुंदर भइन, वही में के तुहू बाटिउ। हम तुहें छछुंदर देखात हई? जाए के माई बिटिया मिलके धनवा लगाओ, हम कहीं जाए वाली ना हई। एही से ननदिया से हमार नाय पटते। इतना बढ़िया रील बनावत रहे, आए के हमें डिस्टर्ब कइ दिहिन। बेहनवा उपार के लाए के धइ दिए हई, कउनो मिली देखाते ना हईन। देखत है माई, देखत है। काव देखी, काव लाए के तै देत है हमें? काव हम तोका देइब? जाए के देख के आओ, एक जनी खटिया पे टंगिया छितराए के सोई हईन, एक जनी रील बनावत हईन। के लगाई धनवा? अरे पतोहिए लगइहैं, अउर के लगाई? कहाँ के लगवावत बा? गए रहे कहा त एक जनी के घाम लागत बा, त एक जनी के बदरी घेरे बा। एक नंबर के जंगल चोट्टिन हईन दूनो के दूनो मिली। कइसे धनवा लागी माई? हमरे तो समझ में ना आवत बा। देख बिट्टी, कइसो समझाए के फुसलाए के धनवा लगावे के कहो। अरे समझाए के प्रेम से कहबे तो जरूरे बतिया मान जइहैं। धनवा नाय लागी बिट्टी, तो कहाँ से उठाए के तोका बोरिया के बोरिया हम देब? खिचड़िया में पठवइबे करित है, रखिया बान्हे आवत है तो बोरिया के बोरिया तोका देबे करित है। इहे कुल देख के ना बिट्टी, तोर भौजइये तोसे जरत हिन। सोचत हिन लइके जाई बिटियवा, तो धनवा काहे ओए लोग लगइहैं? अच्छा, तो पटीदारी करत हईन ओए लोग हमसे? अउर का, पटीदारी तो करते हईन। जब तक तै धनवा नाय लगवइबे, तब तक उहो दूनो मिली धनवा नाय लगवइहैं। सोचत हईन ननदिया आए बा नैहरवा का, बैठ के खाली खाई। हम तो कहत है बिट्टी तहूँ चल धनवा लगवावे। बेकार के बतिया ना कर माई, हम धनवा लगावे वाली ना हई। यही मारे तो भाग के आ हई अपने नैहरवा, ताकि ससुररिया में धनवा ना लगावे के पड़े। तो इहाँ भौजइयो हमसे धनवा लगवावे चाहत बा, तहूँ हमसे धनवा लगवावे चाहत है। अरे बिट्टी, बतिया तै हमार सुन, तोका धनवा नाय लगावे क होई, तै खाली चल के वहीं खड़ी रहे, तोर होए के धनवा हम न लगाइब। बुढ़ाई दाई तोर दिमकवा बहुत चलत है माई। बिट्टी, ई तो कुछ भी नाही है, जब जवान रहे ना तो बदरे में चत्ती लगावत रहे। तब चल के तहीं अपने पतोहियन से कहो धनवा लगावे के। तनी हम 5 रुपया के एक ठो बिस्कुट लइके आवत हई, बड़ी कस के हमरे भूख लाग बा। का रे ए पतोहिया, बड़की, ए छोटकी, आवत जा दूनो मिली। का कहत है अम्मा? का रे तोन्हन के कउनो लाज सरम बाय? इहे बतिया कहे खातिर हमें बोलाई है? कउने बतिया के लाज सरम लागी हमरे? तनी हमहू जानी कउन अइसन कमवा हम कइ दिहे। अबहिन कहत है कउन अइसन कमवा कइ दिहे? काम काज छोड़ के तो दुपहरिया में सौता पड़ी बा तोहार। केकर अइसन पतोह होई जे सावन भादो के दुपहरिया में सोवत होई? लेकिन हमार पतोह 12 महीना दुपहरिया में एकरे सौता पड़ा रहत है। अम्मा, केतना कड़ा घाम होत बा, तू तो देखते है, बैठे बैठे अम्हाई लागत रहा, यही मारे जाके तनी आराम करे लागे। आराम किहे से पेटवा नाय भरी, काम किहे से पेटवा भरी। ओतना बेहनवा हम उपार के लइके चली आए, अउर तोहार इहाँ सौता पड़ी बा। चल के धनवा लगवाओ, नाही तो साल भर बैठ के काव खात जइबू। आए तो का हम अकेले खाइत है? तुहू अम्मा कइसन कइसन बतिया करत हिउ। बड़कियो के बोलाओ, ओहू के कहो चल के धनवा लगवावे। खाली तुहें हम अकेले लगावे के नाय कहत हई। ए जिज्जी, जिज्जी, अम्मा बोलावत हईन। जाए के देख के आओ तनी, सबके खेतवा में धनवा लग गए, अउर हमार खेतवा बैठ के रोवत बाय कि आए के केहू धनवा लगा के जाए। के बोलावत बाय हम्मे? अरे बाप रे बाप, 5000 के साड़ी पहिर के गउने के दुलहिन बनी हईन। अम्मा रील बनावत रहे, देखी उ जिज्जी रील बनावत रहीन, तो का भय रील बनावत रहे? तोहरे जइसन 12 महीना हम दुपहरिया में सोते तो नाही। अम्मा छोटकी अपना टंगिया छितराए के सोई रही, हम तो कुल काम काज कई के तबो रील बनावत रहे। ई जउन गउने के दुलहिन बन के 5000 के सड़िया पहिर के रीलिया बनावत है ना, ई कुल से पेटवा नाय भरी। खेतवा में से जब अंजा आई तब पेटवा भरी। जाए के कपड़वा बदल के आओ, अउर मनई के नाई चल के धनवा लगवाए आओ। अम्मा, का यही दुपहरिया में धनवा लगावे कहत हयू? दुपहरियवा में तो हमरे बड़ी कस के अउहाई लागत है, यही से हमहू धनवा नाय लगाए पाइब। अरे तो तोरे अउहाई लागत है, बड़की के घाम लागत है, तो धनवा लागी कइसे? अम्मा, अपने बिटिवा से काहे ना कहतिउ धनवा लगावे के? वहू तो नैहरवा में आए के गउने के दुलहिन बन के घूमत हईन। हम तो खाली रिलिया बनवे के लिए गउने के दुलहिन बनी हई। बिटिवा से अपने कहतिउ ना अम्मा, चल के उ धनवा लगवावे। अच्छा, तो इहाँ हमरे बिटिया से पटीदारी होत बा? उ धनवा लगावे जाई तो तू लोग जइबू, उ धनवा नाय लगावे जाई, तू लोग नाय जइबू। अउर नाय तो का, लेवे के लिए हरदम कूदी रहिहें तो करवइहें नाही। चलब अपने बिटिया से कहा धनवा लगवावे, तो हमहू आवत है पीछे पीछे। तब ठीक बा, जात है अपने बिटिया से कहे। जौन 5000 के सड़िया पहिरे है, एका बदल के आओ। चलत जाओ दूनो जनी खेतवा में, हम बिटिवा के लियाए के आवत हई। बेहनवा उपार के वही दुअरिये पे रखे हई, चल के ओका लगाओ। चल के देखी हमार बिटिवा कहाँ बा। तोहरे लोग चलत जाओ, ओका लिया के हम खेतवा में आवत हई। घाम लागता ए राजा, घाम लागता, घाम लागता ए राजा, घाम लागता। तू तो बहरा में करेला आराम, खेतवा में हमरे घाम लागता। तू तो बहरा में करेला आराम, खेतवा में हमरे घाम लागता। जिज्जी, एतना धनवा तो हम लोग लगाए चुके, कहाँ रह गईन ई दूनो माई बिटिया? यही घामे बयारी में हम लोग के पठाए के अपना लोग खेतवा में अइबे नाई किहिन। माइये बिटिया से तो पटीदरिया होते बा तोहरे लोग के। एतना धनवा लगाए लिहिउ, इहे एतना अउर नाई लगाए पावत हयू। कैसे खेले जइबू हो, कैसे खेले जइबू सावन में कजरिया, बदरिया घेरे आई ना ननदी। कैसे खेले जइबू सावन में कजरिया, बदरिया घेरे आई ना ननदी। कुल धनवा हमही लोग लगाए लेई, तो तू का करबू? ई एतना धनवा हम अपने हिस्सवा के लगाए है, अउ ओतना धनवा हम अपने हिस्सवा के लगाए है। ई लेव बेहनवा पकड़ो, अपने हिस्सवा के धनवा लगाओ। अगर धनवा नाय लगइबू, तो कैसे ढोए ढोए के नैहरवा से ससुररिया लइके जइबू? अरे तनी निहुर के लगाओ, ऐसे धनवा लगाए जात है? जब तक लेक्चर देत हऊ, तब तक तू ही काहे ना लगाए देती? बहिनी, अपने अपने हिस्सवा के तो धनवा हम लोग लगाए चुके, लगाए चुकी तो आपन मुँह बंदे कई के रखो। ई कौन हंसी मजाक है तोहरे लोग के? पनिया में हम्मे गिराए दिहिउ। के पनिया में तुहे गिराए दिहिस? तू गिराई है कमरिया से धक्का दई के, जान के अनजान बनत हयू। अरे बहिनी, धनवा लगावे के टेम में चुतरवा से धक्का लग गई होई, केहू जान बूझ के धक्का नाय लगावत। चलो उठो बहिनी, अपने हिस्सवा के धनवा लगाओ। माई कहे रही, "बिट्टी जा खेतवा में खाली तय खड़ी रहे, हमार होई के धनवा ऊ लगाई।" हम्मे खेतवा में पठाए के माई अबहिन अपना खनवा खात बा। अरे निहुर के लगाओ बहिनी, का करत हयू? माई देखत है अपने दूनो पतोहियन के, भैया घरा में नाय बा, यही से ढेर बौराए गए हईन। यही मारे पटीदारी होत रहा का हमसे? जब तक खेतवा में धनवा हम नाय लगावे आइब, तब तक तुहू लोग नाय अइबू। इहाँ बोलाए के हम्मे दूनो जनी पनिया में लथेरत हयू। अरे काहे गुस्सात हयू बहिनी? ससुररिया में धनवा लगावे के डर के मारे भाग के आयु अपने नैहरवा। तनी इहाँ धनवा लगावे के मजा लइ लेव। खाली हमही लोग से धनवा लगवावे जानत हिउ। ढोई ढोई लइके जइबू अपना, लगवइबू हमरे लोग से। खेतवा में रोवे मोरी लहुरी ननदिया, के लइहे तोहरी खबरिया ना। खेतवा में रोवे मोरी लहुरी ननदिया, के लइहे तोहरी खबरिया ना। जात हई हम माई से कहा, खेतवा में बोलाए के अकेले पाए के हमें दूनो जनी लथेरत हयू। अरे बहिनी, अपने हिस्सवा के धनवा लगावत जाओ, जौन ढोए ढोए के नैहरवा से ससुररिया लइ जात हिउ।